है। पग अपने धो खा दियो। अब चलो, तू बढ़िया वीआईपी हो रहा हो। हाँ। ओकर बाद में चलो हम तुम्हें बम्बई में यहाँ सुपरस्टार बनवाए देब बउरहा। बस। सुपरस्टार हमार एक मनई से हाथ है। बड़का बैठाई तो बैठा काटे वाली से। हाँ, हम काटे थे। तो बैठाओ, चल। अब सही बैठाओ कि ना हो कि बिखेर जाए, वहाँ गड़मुड़ाई जाए। अरे दादा। ई कतरा गर्मी होइगा भगवान। धइ के तो पहिले पियल दिहिन पानी न पानी। अब जानो उनके हियाँ पानी नहीं रहि जाई। खेत पोखरा तो भर दिहिन। अब उ यही मेर भपकत है बाप। ई जान पर थे प्राण निकल जाई। ई तो हालात आइगा है। अब का बताई दी भैया, हे घास भूसा तो भगवान, चार ठू पस राख लियो तो दादा 10 ठू, तब तो बहुत ले लियो। जान लियो पृथ्वी का नरक होइ जाई भगवान। गन्ना वन्ना तो मैं पानी पानी बिलाइगा है। गन्ना बप्पा हमरे कहिन ना जाओ भैया, तू हमेशा कब्बो खेते पाते में जात नाई हो, और जाओ गन्नवे देखि आओ। और का बताई, अब हम आए हैं यह गन्ना देखित है। देखो भैया, गन्ना देख लियो तनी एक के गन्ना। अब एम्मा मैं खरे खर जाम आवा है। अभी गन्ना हम देखित है जब, तो हमार या हियाँ से लइके हियाँ तक पेट भर जात है। और पेट का भर जात है, कौनो लायक गन्ना उन्ना लागे नहीं है, एक्को पर्ची निकरबे न करी। कौनो घसियो काटत है, कौन होए काटत है? का भैया चपेरी, का हाल है? अरे गजोधर। हाँ? तोहार ई दिन आइगा कि घास काटे के परिगा तू? अरे भैया, अब तू ना पूछो कवन दिन आइगा यार। अब लेकिन यार गजोधर, आय? तू यार देखे से तो जंटू मैन लागत हो, तनी खड़ा होइ जाओ। अरे तो उ तो हइयान, देहवा तो पाया हन। देहवा पाए हो, बढ़िया आर्मी के जवान घस तू धइके अरे खड़ा तू तो हइया है छपई भैया, वो मन कौनो दूर आया है। तब यार तू घास फूसा काटत हो, ई हमें नीक नाहीं लागत। अरे अब तू ना समझबो बात का। हाँ। वो 10 ठो भैंस राखे हम। हाँ। अब वो तो जानो ये पृथ्वी पर नरक कराई दो, अगर भैंस जगर राख लिहिन ते। ते अगर तो जान लो यही पृथ्वी पर नरक होइ जाई। तब बउरहा नहीं कहे तू अहिर होई गयो, वतना भैंस राखे लगे, कहूँ सभे चाह पानी दूधे खातिर एक ठो भैंस राख के, भैंस गाय राख लेत है। अरे भैया हो। हाँ। अहिरे जानो हम मैं तू। अब बप्पा हमरे अब धइका अब का बताई बप्पक। हाँ, तू हमें एक्को दाना नहीं बतायो कि हमार भैंस चार बच्चा दी थी। हाँ। और जो कहूँ हम जान पौतन कि तार भैंस चार बच्चा दी थी। हाँ। यार गजोधर, तो हम तुहें बताई थे, नेटपा छवाई देते न, पूरे दुनिया में तू फैला रहते हो। एकदम गारंटी। और तू तनिको नहीं बताए, वो समय पर, अब तो बच्चे सब बड़े बड़े हो गए हो। अरे अब तो पढ़िया हो गए भाई, तो बताई थे 10 ठो ये ओवन मारे, अरे दिना भर घास धई के काटा रहा, वो धई के चापे फिट रहा थी यार। अब का करबो? चार चार बोझ भाई दो ऐसा धई के भाई, पहले धम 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 खत्म कर देती गाय, गाय तो होती तो ठीक रहा। बात तो है यार गजोधर। हाँ? तू जब भैंसिया और गयवा इतना राखे हो, हाँ। तोहरे हियाँ चाक के उहो भैंसी उकान है, दुधवा, ओ भतवा रहत होई उकान है। अरे! ई दहिवा। अरे अब उ तू ना पूछो। हाँ। 50 लीटर तो दुधाक दीत है। हाँ। 50 लीटर? 50 लीटर। तब तो यार तू बहुत कमात होबू। कमाए? हाँ। तब भाई तो धई के भेड़ा रहत है बप्पा हमें। हाँ। उ तो बतिया रहबे करत है भैया कि धई के अब बप्पा हमरे भैया हम अतरा काम धई के पेले रहिते, पेले रहिते। अब बप्पा हमरे ओमन मा के 1 रुपया नाहीं देते, घंटा नाहीं देते 1 रुपया। लेकिन यार तू अतना ही घसिया अभी काट पायो है। हाँ। ई गई घसिया तुहे का 8-8, 10-10 भैंस राखे हो, तो ऊँट के मुँह मा जीरा डावे जात हो, अतने घसिया कट। अरे अतरे घसिया ना है भैया। हाँ। अब ई जान लो कि अब कटबे करा जब तक रात ना हो जाई। बस। हाँ। तब तो तू कटबे कम से कम चार बोझ। तब वहाँ पर ऐसे लग जा, बहाए दे जुड़ता जानत ना हो, देखम भेली बाटे चुरखुना। हाँ, बस, बस, ई सही कहा था। यह तो हलिया है। हाँ, लेकिन यह भैया गजोधर। हाँ भैया। यार, तोहरे साथे तू हो गजोधर। तो हम तो हइये हैं। और गबद्दू हमें लागत है कहूँ वही सिन भटकत होइहैं, क्योंकि तोहरे बगैर हाँ। गबद्दू के जीव नाहीं लागत है। अरे ना सुनो, गबद्दू के बगैर तहार जीव लागत बा, कहूँ गबद्दू बोलता अरे तो जनता हन, वो हमरे आगे पीछे लाग रहा था। वाह, गबद्दू भाई। नहीं, अरे बहुत जानता हो। भैया यार, अरे, अरे भैया, खेपही तू कहाँ रहे हो? यार, है ना, हिस नहीं करते। अरे, या भैया, काटे को बोझ वोझ। लाया? या। बांधे खातिर लाया हुआ। अरे, बनाइन के तिया हुआ, ये रे। ये इतना घसिया काटे भैया। अरे अब तोहे तो का कही, अब कि तो गिरा के बस। पानी कैसे भैया, हर चीज है, तू इतने का अब पियला में तोरे देखा करो। कि तो तोहे अब तू काड़ा गयो अब घरे। अब्बे की तो तोहे गिराए काड़ा भाई कब आया ना? हमसे कहो रहा कि रसरी खाली लेके आओ, रसरी लेके चला आया ना। अब देख लियो। अब हसिवा कहाँ हसिवा तो लेके आयो तो है यार। अच्छा, चार बोझ हम ही काटब, तो हाँ? घमो हम मारा बना रसरी के बाद भेरे। रसरी लेके आना, रसरी कहो रहा तू हमसे। तू कहाँ मरबो, हाँ? नहीं, हम घाम ना कहे पे भैया। मन कहे काटो, मन कहे ना काटो, लियो ले आयो, मन कहे अरे जाए सुनो यार, जबरदस्त सुनो। देखो भैया, कैसे उल्टा बोल, देखिए भाई, देखो तो इनके। यार, देखो, देखो, अखिए पिलिया दिन जुड़ता है, मार दिन। अरे, नहीं, रसरिया का उठाए ली थे। यार, गबद्दू, गजोधरा घास वास काटत है जो। अरे, काटत न मूड़े मुती है यार, घास काटत न मर्दई थोड़ी ना करत है वहाँ। मूड़े ना मुती है, लेकिन ई है। हाँ भैया। वो बेचारा घसिया काटत है तो जो, वही चीज तो तू उठाहू लायक नहीं। यार देखो, यही खातिर कहीं ना कि रसरी लेके तब देखो, वो भैया क्या पाई? हाँ। अरे ये भी का बताइए, बापा पूता वही मेर है। बताओ, बस वैसा है। बताओ, सुनो बताइए, जब वो घास काट देखो पहले, पहले देखो, टी शर्ट देखो, पैंट देखो, और हमार देखो, हम देखो कौन मेर हन। लेकिन एक चीज कहा गजोधर, हाँ? तू इनके लिए वीआईपी लागत हस, घसिया काटत हस तब हूँ। वो तो हम हइया है यही वीआईपी। कहते हैं घसिया काटक रहे हैं और वीआईपी लगी है। हाँ। यही कहाँ कमाना के लिए। एक चीज है। हमार घर कोनो गिनती ना तू हो। ये सब छोड़ दे, घास वास काटब और पढ़ाई लिखाई कर और बढ़िया हीरो बन जाबी। वो तो हम मानित है भैया, चल अब हम लेकिन सुन, बप्पा हमारा भाई क्या प्याले रहा था, काम करो, काम करो, नहीं। काम करो। दारू है, रियल किया ना है। बप्पा अपने धोखा दियो। अब चलो, तू बढ़िया वीआईपी रहो। हाँ। ओकर बाद में चलो हम तुम्हें बम्बई में यहाँ उ सुपरस्टार बनवाए देब बउरहा। भाई? सुपरस्टार हमार एक मनई से हाथ है। हाँ, हाथ है, उसे जैसे कहबे तैसे तुरंत सुपरस्टार बनाए देब। तो चुप रहो ऐसे, ज्यादा आगे ना बोलो, ना तो ई गबद्दुआ जाई बप्पा से बताई दी। हाँ, बस इन्हें जनही न दियो। इन्हें जनही न दियो। अब्बा ये तो चुंगलिया खाई थे घरा। जब खेपही भैया है ना भड़काए दीन ही, कहनी बप्पा के अपने दियो धोखा। और चलो हमरे तो सुपरस्टार बनइबे, सुपरस्टार। तुहूँ ऐसे लगाए रहत हो, घास ना कटे, वो सुपरस्टार बनाई जाइए, बनाओ सुपरस्टार। साथे साथे ताँती लगाए रहत हो कि तहार बात तो यही तो रिसिया हमरे लागत है खेपही भैया। कोई जाए ना दिए भाई। यही होई कि इनहू का की तो साथे ले जाई। हाँ, तो हम साथे लेके चलो। अरे सुनो, इन्हीं के लाने तुहूँ के ना ले जाए पाई, क्योंकि गोहूँ के साथे घुनो पीसत हैं भैया। वो तो हम मानित है भैया। हाँ, हम लेके चलबो तो ना बताइबे घरे। तब तू घुन होई गयो। अब हम घुन तो होइए हैं। हाँ, अब तुहूँ पीस गयो, अब तुहूँ ना जाए पेबो कहूँ। अरे अब का बताई भैया, अब एक बात और है। लेकिन हाँ, ये कह दियो कि ये अगर मान जइहें, ना जइहें साथे, हाँ। तो हाँ, तुम्हें अकेल तार हम शूटिंग में ये मानी? मानब ना, हम साथे चलबे, चाहे जवन होई जाए। देखियो। साथे चलना, घरे बताई दिया, पहिले हुरा जइहें कि तो घर के हुए, तू जानो, हम ना जानी। बताई दिया कि लेकिन एक बात है भैया खेपही, हाँ। अब भगवानो घरे जान परत है, अतरा गर्मी, अतरा गर्मी कि अब का बताई, पहले तो धई के पानी कुराई दीन ही, खेत पात भर गया है। हाँ, हाँ। अब धई के पेल के घाम कइ देत है, मन घास काटे आओ भीज जाओ, धई के बूसट भीज जात, हुआँ तरा गर्मी है। अब का बताई, अब कि तो इनके हुअत कोई इनके गर्मी उतारे वाला। हाँ। तब अब का बताई एक चीज है। हाँ? यार, हमहूँ अब्बे घरा से खेते पाते में अइबे नहीं रहे, या गन्ना देखे आयन है। हाँ। और का नाम है, कुल बप्पा हमरे कहीं जाओ देखे आओ, लेकिन हमार अंदरवा से जेरा कहत नाई रहा कि खेते में चला जाई। वो तो हम मानते थे पहले, लेकिन भैया हो डरा तो लाग रहा था अगर कह दीन ही तो। हाँ, तो वही डरे पाए हम आए नहीं खेते। और अगर ना जाओ तो झगड़ा हुआ। घंटन मेहनत घूमी देखा तो, देखो उल्टा भैया घास कटवावत है, पेल के तो पता है कितना जेंटलमैन घूमत है, घास की बोझ उठावे आए हैं, तो खाली बोझ हवे तो उठा ना, उठवा लेके चला जावे। हाँ, बस बात खत्म। जेंटलमैन बाकी घुमाई तो है हम, बात जे बढ़िया मोटरसाइकिल से घूमे और खूब बढ़िया चले। लेकिन एक बात है गजोधर। हाँ? यार, अब हम जाई थे घरे, क्योंकि हियाँ गर्मी बहुत है। गर्मी तो हइया है भैया। भगवानों के जाने का आग ही बरसाया है। पहले तो बरसाई देते हैं, ओकरे बाद इतना गर्मी। लेकिन एक चीज है भैया गजोधर। हाँ? यार, गबद्दू तुहूँ से कह दी थे। हाँ। यार, ऐसी या गन्ना हमार देख लियो। वो तो हम हइया है, तो जनते हैं। अब सुनो। हाँ। जैसे हम ऐसी जतना घड़ी तू सब रहत हो, घास काटत हो। हाँ, हाँ, हाँ। तो भैया गबद्दू कह हाँ भैया, हाँ भैया। मने दोनों जने हमार गन्ना देखा कि हो, ताकि हमार बप्पा हमें कुछ लड़ी ना पावे। अरे अब हाँ। तू बेफिकर रहो सुनो, घास ना है। हाँ। हमरे मेड़े पे काटो मन कहे, हमार गन्नो थोरे काट लिया करो, हमें कौनो दिक्कत नहीं है। अरे, उ तो हम मानता है, हम छपई भैया, तू हमें कहाँ बोलबो? बउरहा नहीं के कल्ला सल्ला काट लियो, कोई कोई बोले जात है। हाँ, लेकिन हाँ, ई है, जान ना परे बप्पा, हमार जान ना पावे कि नुकसान हो। अरे, तू परेशान काहे हो? तो हम बीचे मा से काटे पी का, तू काहे ठीक है, तो हम जाई थे घरे, हैं? हाँ, हाँ, तू जाओ। जाई थे। हाँ, हम अपन घास काटी। हाँ। हे, चल, चल, तू बैठा। बड़का बैठा, बैठा काटे वाली से। हाँ, हम काटी थे। तो बैठाओ, चल। अब सही बैठाओ कि ना हो कि बिखेर जाए, वहाँ गड़मुड़ाई जाए।